बात छोड़ा, आ सब जने जा, चाहे तू जा, चाहे वो जाए, हमार 2 दिन से साड़ी रखी है, ओका धोवत जात जा, नहीं तो हम जाब थाने और रिपोर्ट लिखवा देब सबके नाम के, और सबके टंगवा देबे। जब पुलिस के डंडा पड़े ना, तब तहार सब होश ठिकाने आए, और खासकर बुढ़ऊ तोहरे पड़े ज्यादा। का बताई, बहुत जोर भूख लगा है, पेट में चूहा कूद अरे, भूख लगा है, चला घरे चले, खाना खा। हाँ बाबू। अबे तो कुल काम करे के पड़ा है खेते में। सही कहा था। हाँ, आधा काम नाहीं भवा। हाले तोहरे भूख लग जात है। अरे बाबू, प्यास लग जात है। अब लड़के ही जनता ही यार, दोपहर तक नाहीं खट पाई। हाँ। चला। चला, खाना खा के तुरंते खेत में चले के बाटे। हाँ, एक भैया पता नहीं कहाँ है, छिनारी के। एकवा सार आवारा है। हाँ, काम वाम ना गाँव में गली गली ससुर घूमत होई। हाँ, अगर आए जाही ना, तो उनका ससुर को बताउब हम। अरे पतोहिया, अरे एक लोटा पानी लेके आओ रे। अरे राम। ए भौजी, भौजी, बहुत जोर भूख लाग है, खाना वाना दे दे तू। अरे कहाँ गई, बा घर में कि नाई? पता न बाबू। अरे सुनात ना है ना? अरे पतोहिया! करे जा देख, जा देख घरे में बा कि ना आयु? रहिया जात है। ए जल्दी जा देख, का करत बा अंदर? आह, मीजा राजा मीजा, तोहरे हाथों में पता ना कौन जादू है, तोहरे मीजे से हमरे शरीर में बहुत फुर्ती आई जात है। अरे, यही बदे तो हम खेतवा में ना आइए। बाबू कहिन, "चल बेटवा खेते में।" हम कहे, "बाबू, हमार पेट पिराता।" तोहार गोड़े मीजे बदे हम खेते में ना आइए। अब ऐसे हम रोज बताए दे ओकरा बहाना, अब मीजे करब तोहार रोजे की गोड़। ठीक है ना, बहुत मजा आवत है राजा। हाँ, हाँ, हाँ। अरे भगवान रे, एका सरबक देखा, ई तो सार मेहरारू गोड़ मीजत है, रहिया जाई बाबू बताई। का भवा? अरे बाबू जनबा ना। का भा? भैया ना, हाँ। भौजी गोड़ मीजत हैं। का कहे? हाँ, सही सही। गोड़ मीजत बा? हाँ। ई सार यही के नाते खेते में ना आई गवा का? सही कहा था, यही के नाते ना आई गए बा। हाँ, तो हमने सुबेरे कहा है कि हमार पेट पिरात बाटे। हाँ। चल देखी सारे का, चल। आओ, आओ, आओ। तो ऐसे हमार गोड़ मीजा। अरे एकदम। हाँ, हमरे अम्मी से वादा करे रहे बियाहे में कि अब तोरे बिटिया से एको काम ना कराउब और हमका एको काम ना करे के है, बताए तही। अरे तू काम जिन कराई, तोहार दास तोहरे सेवा में सदैव तत्पर रहे। घरे के काम न करब, खेते बारी के काम न करब, बाबू के और छोटका भैया के ऐसे बहकाए रहब, दोनों जने खटही, हम तो ऐस खाए होए, तोहार सेवा करब, गोड़ मीजब। ठीक है, दहेज ले है ना इतना? हाँ, अरे तू काहे टेंशन सेवा करा आराम से। हाँ, टेंशन काहे लेता हो तू? तहार लुगा पछारा, सब कुछ करब, टेंशन नहीं तू काहे पछारबा, बाबू पछारिहे लुगा। अरे तू तो हमका ढेर माने लागी हो। और का? ठीक है, बाबू पछरवाए हुए ना। हाँ, तो हमार सेवा करा बस। हाँ, बस, बस, बस। तू हमका कितना माना तू? बहुत मानी। बहुत माना तू ना? और का? तबे गोड़वा मिजवावा था। क्यों रे? हमेशा होत रही से, और तू लुगो को बाबू रे पछवाओ बस। हाँ? अरे बाबू, बहुत जोर पेट पिरात है, बहुत जोर। अच्छा, अबे तक पेटे पिरात है तार, हाँ? ना यार, हम और इनकर गोड़ पिरात बाटे? हाँ? हम कब्बे से देखत हई तहार सारे चौचाल, मेहर बसा। अरे बाबू। कब्बे से चिल्लात हई मुहारा के खड़ा होई के। का? अरे दुल्हन पानी लावा, अरे पतोह पानी लावा, अरे सारे घरे में घुस के बैठा बाटा, गोड़ मीजत हा। इहो नाय के हक बाबू चिल्लात हा, अरे तनी एक लोटा पानी लेके दौड़। हाँ? कब आया तू सही, समझी न पाया। अरे सारे नालायक, अपने बाप से लुगा धोबे, हाँ? और अपने छोटवार भाई से सारे यहाँ पर कपड़ा धोबे। ये सब का, कवन बात तुसे फाने या फालतू वाला? अच्छा! कहाँ पे बुढ़ऊ चप्पल है? तुम्हें खरीद ना ले है यहाँ, दहेज ले है यहाँ, पैसा की नहीं है, ठीक है? एको काम ना करब, और तोहरे बेटवा से काम कराउब, तुहू से कराउब, वहू से कराउब, सब जने काम कर गया। अरे सारे, तोरे सामने तोर मेहरारू हमका खरा खोरा सुनात बाटे। अते सारे सुनत है, बेशरम बेहुदा। अरे तो हम का करी, दहेजवा तू ही मांगा, हाँ? हम तो कहे बाबू दहेज में चीज कर, लड़की बढ़िया रहे, संस्कारी रहे। तू कहा ना हमका दहेज 5 लाख चाहिए, तो ले आ, तो दहेज ला कुल चीज ले तू। धा तेरी दहेज की, सारे कतौ से काम करके आवा खा के, हाँ? घरे में ठीक से एक लोटा पानी तक ना पावा, आ तू सारे अहिए नौकर बना बैठा है, मेहरारू को गोड़ मीजत बाटा। मिजिया काहे ना, मिजिया पैसा ले आए, ऐसे ऐसे थोड़ी ना आई। यहाँ देखा ना, यहाँ चप्पल चप्पल बोलत बाटी। हे लखा, हमका सुनाओ जिन बता देत ही, वही अपने भतारे के सुनाओ। जब बियाहवा करे लगे तब ना जाने, हाँ? तब तो कहे हमका 5 लाख रुपया चाहिए, 5 लाख। तो कहा बेटवा हमारे महतारी से कहे से एको काम ना कराओ, तब अरे बाप रे, अगर हमें जाने होइत ना, तो एका सारे के बियाहवा ही ना करीत। हाँ, काऊ तू घरे में हो, तू यहाँ गोड़ ही। अरे सारे नालायक, सुन ले, सुन ले, और कुछ सुनावे खोज, और कुछ सुनाई दे हमका। और तुमके का कहत, तोसे काम करावत है, हम कहाँ करावत है काम? तोर गोड़ ना भी, तोर सेवा नाहीं करत बाटी हम। अरे तो देखा, तो चिल्लात हा तोरे बाप। ससुर, अरे, अरे बाप रे। ये कलेक्टर बना बाटे, हाँ? गोड़ दबावत है, हाँ? अरे सारे, जब से बियाह भा बाटे, यहीं परा बाटा, हाँ? कभो सारे फुटी कौड़ी तो लान देता है हमका। कहाँ गई है? जब घर बैठे मेहरारू गोड़ दबावत है, कहाँ गई है? ए, लो, बेटा, ज्यादा बोल देते, ठीक है? शांत ही रहा, हाँ, जवन करो, करो। आ, तू चुप्पे रहा, जो गाँव भर में घूम घूम बिटिनी देखा ना, सब हमको पता है, ठीक है? अगर बोलबू, उल्टा ही हाथ मारब जान। ए, कैसे लड़ो ते मेरे मेहरारू मार खाते? ए, ए, मार दे, ए, खाते मारे, चुप, चुप। अरे सालो, हमें खा जाएगा। खा ले, मार डाला क्या हमारे क्या? मार डाला नहीं, कैसे मेरे मेहरारू के ऊपर हाथ उठाए? कैसे भाई साहब? शांत रहा। शांत रहा, समझा लेके का बाटी, बहुत ज्यादा हो। शांत रहो रे, शांत रहो। शांत रहो। शांत रहो, ते शांत रहो। कचो मराओ पहले। ई साहब मेहरारू के बस में होई के बाटे। हम तोरे बस में। मेहरारू गुलाम हो चुका बाटे। गुलाम हो बाटे। फालतू जिन बोले के समझो तू काहे ना बाबू के? फालतू न बोला। अरे, का आऊ हमरे घरे में, का आऊ हा? अरे, तहार माई बाप ये कुछ सिखाए के भेजे, हाँ? हाँ? कि जौने घरे में जाओ, ऊ घर स्वर्ग हो जाए? क्यों रे? अरे नालायक, अरे अबहु समय बा, सुधार ला मेहरारू के, सुधार ला। नहीं सारे, नरको में नसीब न होए तहार। का सुधार ले, देखा तू इनके, तब तो कहा बेटवा दुल्हन बहुत नीक है, चला जा देख आवा, बियाह कर ले। अरे का हम जाने रहे? बार बार झटका दे दे, मार मुड़ दे, बता दे बाटी। ऐ शांत रहू। छोड़ भाई, छोड़ भाई, शांत रहू। अरे हम ना जानत रहे, तू हमरे घरे में आए के ई कुल खिलाबू। कौन कुल खिलावा भाई, वो बुढ़वा भगवती का है? अरे कौन कुल खिलाबू? मुंह ना लठिया डाली। ए, लठिया का? कैसे तई ई, कैसे बार बार ए! तो पर हाथ उठावत है, लाठी उठावत है, बहुत बुरा हो जाए। रुक बेटवा, ई सार मेहरारू के बस में होई के बाटे। मेहरारू बस में नहीं, बार बार। बाबू गरियाओ, ठीक है, हम क्यों रे? गरियाओ, मैं जान लूं। का कइले बे? देखा, दवा के जोर बनी है। आप काव कइले बे? अरे घरे में आए के एक बेटवा हमरे बस में कइले बाटू। अरे देखे तुम लोग तो करे है, थोड़ी ना करे ने। अरे देखे ही करे है, तभी पछतात ही। अरे दहेजवा लेत ना पछताने, हाँ? अरे मोरे रमुआ रे। क्यों रे? समझाओ क्या काम है मेरा? समझावा के का ना, एका पहले समझावा। मार सार में मुंह सुर टूट जाए, एका पहले समझावा, एकर नियत ठीक ना है, कब अरे वो का काम मरबे? हमरे गटइया दबा दे, मर जाई। गटइया मर जाई हम। बात पहले, पहले बात समझा। एक कब पैसा आए हमारे मेहरारू के ऊपर हाथ उठाओ, लाठ उठे, इनका नियत ठीक नहीं लगत बाटे, जान ला बाबू। पहले हमारी बात सुनो जरा सब जने। सब बात छोड़ा, आ सब जने जा, चाहे तू जा, चाहे वो जाए, हमारे 2 दिन से साड़ी रखी है, ओका धोवत जात जा। नहीं हम जाब थाने और रिपोर्ट लिखवा देब सबके नाम के, और सबके टंगवा देबे। जब पुलिस के डंडा पड़े ना, तब तहार सब होश ठिकाने आए, और खास कर बुढ़ऊ तोहरे पड़े ज्यादा। अरे रिपोर्ट जाए ठेहुने पे। अरे बाबू, अरे बात अरे का कहा तो बेशरम औरत। बात अरे हम लुका धोब बेकार, लुका धोब। अरे एकरे शर्मा में आई आवत बा। कहता हूँ कि अरे कुछ ला शर्म करा, ला शर्म करा, एक बताओ। हाँ? समझावा, समझावा। बाबू, बाबू, दिमाग से काम, दिमाग से। अरे बात समझा। अगर थाने जाए, लिखवा दे रिपोर्ट, तू तो बुढ़ाई गवा, आप मोबाइल चला जाबा, अब पूरा हमरे ऊपर झेले के पड़े। अरे सारे तो का करी, एकर साड़ी धोई? जवन कहा था, कइ ले आचार। चुप, चुप, चुप। सारे साड़ी धोई हम? हाँ? तै जाऊ धो। आ तै सारे सुन ले। का करी हम? हम एकर साड़ी ले धो सारे। जिन अरे धो। गुलाम। थाने जाबा, फिर थाने जाबा, मेहरारू रिपोर्ट लिखाए, हम तो मेहरारू बाबू, बात समझा। बात समझा, जय दिन रावत धो लिया हो, हमें कौन दिक्कत है? जैसे अपन धोबो, ओकरो धो लिया हो। अरे राम। बाबू, बात समझा, बाबू। क्यों रे? का समझाई बाबू? अरे, ये दिन देखे के रहा हमका? अरे, ये दिन देखे से पहले हम मर काहे ना आई गए रे, हे भगवान? हाँ, भगवान। अरे, हमका उठा ले होता। एकर लूगा हम लोग धो बता देते ही। हाँ? चले यहाँ हमसे लुगा धोआवइ। अरे धोआव तो नहीं अपने मसदुआ से, अपने भतरा धोआवइ। ए, इनका लिए चला तो चमारे, साड़ी में धोआई दे जल्दी से, नहीं चलते 100 नंबर हम डायल कराई थे तुरंत। अरे जब जात आई तब का 100 नंबर डायल करे? यहाँ देखा। बाबू, अरे डायल, बाबू। अरे कुलक्षीण, अरे भक्षीण, अरे, अरे तू कहाँ चली आऊ हमारे घरे में? कहाँ आऊ हमारे घरे में? अरे हाँ। चुप रह, चिल्ला जिन्हें गंगा के सवाल। अरे काम में चिल्लाई हम। हाँ? गए, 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 गए। लेकिन एक बात बा, बहुत बढ़िया हड़काए हो, बहुत बढ़िया हड़काए हो। उनका सब ऐसे रोज हड़काए रहा करा। दैया, हम कहीं काम न करे, क्यों रे? हम केवल तोहार सेवा करा करी, तोहार गोड़ दबावा करी। अरे सारे, अब यही दिन देखे के रह गया, हाँ? यही दिन देखे के रह गया। अरे, तोहे जैसन बेटवा बिटिया ना उफार पाड़ा है। पैदा होते ही निपुर जाए। और का? अरे बूढ़ा, तू तो चली गऊ, ऊपर से देखत होबू ना, तोहरे जीव जुड़ाई जात होए। अरे, जाते ही रहो तो हमहू के लियाए गई होतू। का हमका छोड़ी गऊ हियाँ, अरे राम रे। हमहू के साथ में लियाए गई होतू। चली हम पतोहू के लुगा पछारी। अरे देखा तो नालायक सार, मेहरारू क गुलाम, मेहरारू के बस में होई के बाटे, जवन कहत बाटे उहे करत बाटे सार। लावा ऊपर से, हाँ? ऊपर से। अब बतावा, हमका धोवई गोद बाटे। धोवत है नहीं, जल्दी से धोवा चाचा। अरे धोवत ही। हाँ। और कैसे धोई? जा, जा भौजी, तू से आराम करत जा, हमसे धो ले। अरे राम। जल्दी जल्दी धोवा जा, नहीं रिपोर्ट जरूर लिखवाऊंगा। हाँ, हाँ। अरे लिखवा ले तू रिपोर्ट, लिखवाई दे, भेज दे जेल। बाबू, कंट्रोल, कंट्रोल। जा, जा, तू से जा। समझा रहा बाबू के, हाँ, मेहरारू समझाए। गुस्साई जाए ना। हाँ, समझाए जा। हाँ। बदमाशी फिर तू करता है। जा सारे जा। जा। मेहरारू के लेके चाटा। ऊपर पड़ा सारे। निपुर जा तू। का कहे बुढ़वा? कुछ ना भौजी, कुछ ना, कुछ ना, कुछ ना, जा, जा, जा। तोरा समझ में आए ना, लागत है बुढ़ाई जाए, जेल की रोटी तोड़बा तबे तोरा समझ में आए। अरे करवाए दे तो हम तो कहा था ही। अरे करवाए दे हमका जेल। समझा ले। हाँ, समझा ले, जा, जा। समझा ले यार, समझा ले, बाबू या, बहन समझा ले। बेटवा बना, बेटवा ससुर का। अरे जा सारे जा, मेहरारू गुलाम सारे। अरे मेहरारू के पोते मान, महतारी बाप का भुलाई गया। अरे सारे, जा सारे जा, वो फल पड़ा, मर जा, निपुर जा। जनबा न बाबू, मेहरी के सुख पाई गए ना, बाप और भाई भुलाई गए। अरे भुलाई जाए, हाँ। भुलाई जाए है भैया। अरे देख ले, हाँ, आजकल का अब पतो लड़कियन का कागुर खिलावत हम महतारी बाप का। आई गया, या, या, आई गया, या, या, हम बोला केचुआ से, या बोल, देखा, बोल, या बोल, तू बोल। ए, या देखा, या देखा, या। भौजी। हाँ। बोला ना, बोल दो भैया। हम ना बोला, तू बोला। झटका फटका बहुत गुस्सा आ गया है ना। भैया गुस्सा आ जाता है, कॉमेडी चलता है भैया। भैया, अरे, वीडियो खाली मजाक खातिर बना रहा है, सीरियस जिन ले जाया। अगर वीडियो अच्छा लगे, वीडियो लाइक कर दीजिए, अगर चैनल नया हो जाए, सब्सक्राइब कर दीजिए और शेयर कर दीजिए जरूर। और एक कमेंट कर दीजिए प्यारा सा। और बाबूजी गुस्सा आ गए हैं बहुत ज्यादा। हाँ भैया, ऐसे वीडियो आवत रहे आप सब के बीच में, बस ऐसे प्यार दुलार आशीर्वाद, बस आशीर्वाद।